बनत बैठी है तैयार होइके, मेकअपवा खराब खराब होत जात है कि ना? अरे, फिर से लगाई ली हो। चाचा, थोड़ा हाँ, बताओ। रास्ता लंबा रहा, पानी वानी पियाई देते तो। तो बताओ, हम का करी, चाय पानी मंगाए रहन, हाँ, हाँ। सब ठंडाए गवा, बउहाए दिहन। अरे यार राजू भाई। का भैया? तुहीं क हेरत रहन बाबू। हमार तुमसे कौन काम लाग गए भैया? अब काम काहे नहीं लाग गए? बताओ। बियाह तय होत है, हमार दुल्हन देखे चली थे, आओ तैयार होइके 10 मिनट में। ये उम्र में तो तुका अच्छा खासा कबर के डिजाइन देखे के चाहिए। यार, अब काहे हरमपन करत हो भैया? कौनो मेर के तय हुए जात है, तब तू बढ़िया। अच्छा, कब चलेगा, बताओ, कब चलेगा? 10 मिनट में आओ, हदे गड़िया खड़ी ही रस्ता में। तो हम तो पहिरे वहिरे तैयार हन यार। अब ना है कपड़ा वपड़ा तोहरे? अरे यार, कपड़ा कहाँ है? यह है, अब कहूँ ना जाई भैया। नाही, तू ना जाबो, तुम्हार बिहावे ना होई बाबू। तब चली तोरे घर आई? हाँ, हाँ, घर आ चलो। तो चलो, आई थे, चलो। कहाँ गए भैया? कहाँ यार? आई गयो? थोड़े बार झारे लागे ना। अरे यार, बार बार झारे, वहाँ टाइम से चलो पहुँचे के ना। नहीं, देर होइगा, चलो। चलो तो, इहे पहिर के जाबे यार। तो का करी यार, नाई जानत हो, पैसा कौड़ी जुहात है। मैं मालिक छतु यार, कहूँ बियाह कैंसिल हो जाए तो फिर बर्बाद हो जाबे। तो यार, कुटिया हमें दे दे तो। अरे यार, अब तो कोट हमरे, हम तुमका काहे दे दिया? अरे तो बिहावा हमार हुई तब तो कुटिया का करे पहिरबो यार? भले तार बियाह होई, हम हो जाए नट्टन घटी पहुँच जाइए। हमसे ज्यादा तू ही स्मार्ट दिखा, तो तू ही पसंद कर लेता। वो तो हम हइये हैं यार। लाओ। चलो तो ऐसे चलो। दे दे। भैया, हम एक जैसे ना परिवार है। ये हाथ जोड़ी तो बाबू, दे दे यार कुटिया। अब जाना तो दोस्ती में इतना तो कहीं सकत हो। अच्छा चल ठीक है, ले ले यार, ले ले भाई यार, ले पहले यार, ले। चश्मा लेबे? चश्मा दे तो हम तो गई थे। ले ले। अब चलो देर ना। तोहरन का दोस्त चाहिए यार। हाँ चलो चलो। रस्तों में पहले ली थे। हाँ, चलो। हे यार, अंगोछा पकड़ो तो, पहले कोटिया। अरे यार, दार छछन बनाए बैठे थे यार। पहिली कोटिया यार। और यार, देर में देर करे, बोलेरवा का कहाँ है? बोलेरवा वहीं खड़ा है बाबू। अगतान होई उहो, बहुत टाइम होई गए ना। चलो, चलो, जल्दी देर होते, चलो। नीक लागित है? अरे, एकदम गजब के लागत है यार, चलो। भगवान करे एकदम पक्का है, कैंसिल हो जाए, चलो। ई का अरे, हो? मतलब तय हो जाए यार, चलो। बद्दुआ ना दिया करो भैया। कहाँ है बोलेरो? हाँ, याद है यार। अरे यार, तू अगतान हो भैया, यादे खड़ा है बोलेरो। तू का लाग रहा है कि वैसे चलबे? अरे, तो वैसे जाते तो हम जाबो तो ना करित यार। भरोसा ना आए होते हाँ, तुमका। चलो, खोलो। कहाँ भैया ड्राइवर हो? देखो, सोत ना हो अंदर यार। हमहू के लागत है। नहीं, खुल गा। हाँ, ठीक है। आओ, ई का बैठा है? चलो। अरे भैया, हम तो अगवा बैठे दियो यार। अरे यार राजू, तहारी है आदत हमें नाहीं ठीक लागत। मने एक सीटर है तो तुमका दुइ आदमी तो कौनो जरूर है भैंसा कन मोटाई जाओ कि एक सीट अकेले छकाई लियो, हम अगवा बैठ के जाबे। तू यार अब कही तो कि तहार कोट ना लिहा होई तो तुमका हम अब यार कह दी कि जाओ घरे। ई कौन आदत भैया, काम करो, हमार कोटिया दे दियो। यही में ना करो बाबू, बेइज्जती होई जाई भैया। आओ बैठो, गोड़ो बैठ जाओ हमरे यार। अरे यार, गोड़ो कहाँ? तूर दी, तूर दी। कोटिया ओटिया मैला गई यार। चलो। कहाँ रह गए, सबे ना आए अभी? अरे भैया, वही तो हमहू सोचित है। बताओ, 1.5 से 2 घंटा होइगा हमरन का बैठा हियाँ। रुक जाओ, फोनवा लगाई, देखी का करत हैं। भैया रे, फोन तो उठावत नाहीं है। हाँ। अब ऐसन है कि हमें कहूँ ऐसन लागत है कि बगिवा में कहा गए रहा, हाँ। कहूँ भुला घर तो नाहीं चला गए। ए बप्पा, जाए देख आई। हाँ भैया, तनी दौड़ जातो, और दिया के घरा हुई है तो कह दो कि बगिवा में चले खाए। हाँ। बताओ, हाँ। इतना देर से बैठाए हैं, हाँ। कहीं कोनो चीज के व्यवस्था किहो नहीं। हाँ। अब बताओ, चाय ठंडान जात है, हाँ। ठंडा गरमान जात है, हाँ। समोसा लल्लान जात है, हाँ। अब का कुल धइके का करब? तब ओके अचार डालो। अचार डालब नाहीं, बांध देब, लिहा जइहें अपने घरा। अब देखो का खवाइत पियाइत है, आवे दो देर से। कुल कहाँ रह गया, अभी तक नहीं आई? है, कहूँ गाड़ी घोड़ा पंचर उंचर होई गए होई। कब ना बैठी है तैयार होइके, मेकअपवा खराब खराब होत जात है कि ना? अरे, फिर से लगाई ली हो। ए बप्पा, ए बप्पा, का आई गए, देखे वाले वहीं खड़ा है। आई गए है? हाँ। अच्छा तो हाँ, हाँ, आई गए, आई गए। हे काजल बहन, तब चौहरिया हो जाता तो तनी भर आई गए है कुल। आओ भैया, आओ, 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 बैठो, बैठो। बैठो, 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 तुम बैठो। अरे चाचा, मने यही बैठी? हाँ, हाँ, तो यही बैठे के ना, कोनो भी बियाह थोड़ी ना तोहारू होत है। खड़ा दिखाओ, घरे हुआ टुटा खटिया पल्ला, तू यहाँ बैठा, शर्म लागत है? अरे छोड़ो, बैठो, बैठो, बैठो। बैठियो नहीं, बिहाव कैंसिल होगी तो तकबो ही लागी। नहीं। बैठो चाचा। अब कहाँ रहि गए रहा तोरे सब? अरे, बड़ी दिक्कत होइगा रस्तों में। ना, वो रस्तों में जो है ठेकी, मतलब ठेकिया क्रॉस करा जा रहा है, बहुत भीड़ लाग रहा है, फंस गए। हाँ, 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 वो नैनगर वाली ठेकिया तो, हाँ, वैसी बहुत भीड़ लागत है भैया। एक समस्या और होइ गया, टायर में पंचर होइ गया। अच्छा, और कोनो दिक्कत तो नहीं भवा? चलो ठीक है, बैठो सभी। तो और बप्पा उप्पा तोरे नाहीं देखाते? अब बप्पा उप्पा थोड़ा विदेश गए रहा तो भाई आए ना, आए ना। तब ये कौन मेर का तो बातचीत कैसे कीन जाई? हम हैं ना, हम हैं ना, हम करबे, हम। अरे काहे यार तू लबर लबर किया? अरे का लबर लबर? तुम्हें पहचाने नहीं भे, क्या हुआ? अरे नहीं, लंगोटिया यार हुई हम। यार हो? पक्का मित्र। बैठो काका, बैठो। चलो ठीक है। तो कोनो हमरे को दिक्कत हो तो हम चला जाइए भैया। नहीं भैया, तोहरे वजह से कौन दिक्कत? तो मैं कहाँ है बिटिया तार? अरे यार। अरे बैठो भाई, चाय पानी पियो नहीं कि पहले बस बिटिया के दिखाई दी। मंगाओ। लबलबान हो झूठ है। मंगाओ, कहाँ है पनिया, मंगाओ। कहाँ से कोनो भुक्खड़ तो नहीं पकड़ लायो है? अरे भुक्खड़ भुक्खड़ का, तब हम चला वाला जाब यार। अरे हमार कोट दो तो। तो चला ना जाते हो, बिहावा उनसे करे के, तो उसे करे के। अब हम अपन पटिया लेके चला जाब। बेइज्जती ना कराओ यार, ये पहुँचे के बाद में यार तू यही मेरे के जलील करत हो। बैठो। भैया, ऐसे ही दोस्त तू राखे हो, हमरे बिटिया कहूँ जिंदगिया ना खराब होइ जाए। तब बिटिया हमारे साथ रही, इनके साथ। तो ऐसा तोहरो सबके संगतिया होई, ऐसे बोलबो? अरे चाचा, वही मेरे का ना, अगर तीन पाँच करोगे तो पटिया अपन छोड़ ले, हम बता देते। ला पनिया मंगाओ यार, पी यार, प्यास लगा। हरदम ना कहो यार, पहुँच सको के लिए। चाचा, थोड़ा हाँ, बताओ। रास्ता लंबा रहा, पानी वानी पियाई देते तो। तो बताओ, हम का करी, चाय पानी मंगाए रहन, हाँ, हाँ। सब ठंडाए गो, बउहाए दिहन। अब हमार कौन गलती है? अब दियर के क्या हो तो हम का करी? अरे हम कहा कि थोड़ा नले के पनिया पियाई देते। बातचीत कइ लो और चलो, बस रास्ता में नल लाग है, वहीं पिवाए दीत है। अरे कौने घरे चला यार, नल पा पानी पिवावत है यार। हे, बिचवा में पटिया पर लेके चला जा भैया, पहले बता दे। सुनो, बिचवा में पिदिर पिदिर कूदो ना, ठीक है? दियर कह के तोहरे आयो, हमार कोनो गलती नहीं, 1000 रुपया हमार नुकसान होई गवा, समझो? और देखो, आयो है, देखे। भैया, मालिक हमन हमसे बतवा, बिटिया वाला हमरे देखी टाइम ना है। तुहू केस मालिक हो, तुम्हें जानी ना जिन पहचानी हम। 2 लाख कर्जा दिहन तब बियाह। अरे यार, का यार उल्टा काहे बोलत हो यार? हमसे कम इनके समनवा तो बा यार, तू राजू कवन मेर के तू हो यार? चुप रहो यार, नहीं कोटिया ले जाओ। तो तू अपने मन के करबो ऐसे? ये बताओ, सब है अपने में बतवाबो कि जौने कामे से आए है, वो काम करबो? अब वो काम करवाए दियो। करवा दो, करवा दो। टाइम ज्यादा हुआ जात है, लेकिन अच्छा, बैठो, बैठो। पनिया पियाए देते हो। चाचा, बहुत देर होत है, और जौने बुलेरो के लायन है, ई ड्राइवरवा बहुत अकतान है, तनी जल्दी करवाए देते हो। काहे फ्री में पकड़ लायो, पैसा नहीं दियो है? तेले लाए भैया। हाँ यार। का झूठ बोलत है यार, तेले भरा के लेके आए। बच्चा सुनो, ये के हुआ हम समझ नहीं पाई। अरे कई चक्कर बताई नहीं कि दोस्त हो यार। अरे तो दोस्त हो तो दोस्त नहीं है, बैठो तू बीच में, यहाँ पिदर पिदर किया हो। हाँ यार, बेइज्जती कराए ही यार, मूड खराब। हम कोटिया लगे, चुप रहो। हाँ, बुलाओ बिटू, बुलाओ। बुलाओ चाचा तनी अब। बुला दे। हम अब्बे भगाई देब चुप्पे, समझ में आवा कि नहीं? कौने जाहिल मनई खे बुलाला हो यार? अरे काका, मने जब रिश्ता लगा के तो भगाई देबो, कम से कम देखा। अब बताओ, बीच में पिदिर पिदिर किहा है, तब मैंने से ना हमारा अब्बे मूड सनक जाई, तो मार मार वार के भगाई बब्बे। चुप रहो यार, हो जाए दो काम, काहे परेशान किया हो? अच्छा, ठीक है। अब शांति से बैठा रहो। अच्छा काका, वो कन्या का बुलाओ। अब हाँ, ठीक है? बैठो, बैठो। देखो ही खातिर बुलायन है। ठीक है काका। तुम कोई ये बनाओ खावा दे, पनिया ना पिएबो तो। ए यार, लबन लबन ना कर भैया। यार, कई चक्कर बताए बा, कोटिया लेके बेइज्जती जब कौन फायदा होई? हे भैया, जा तनी बुला ले तो बिटिया कहिया, देखो ये पिछवा बैठी हुई। ठीक। भैया, देखो बिटिया की है अरे हुआ। तो ठीक तो ही यार। हमें बहुत जाहिल ई देखात है। हमार कहूँ ऐसा ना हो कि खोपड़ी घूम जाए, जहाँ पर दू ठो खींच दिन अरे का। नाही काका, ये न करो। तो अब बताओ, कब से हम अपन गुस्सा बर्दाश्त करके राखित है, अब तो लेकिन नहीं दू ठो उड़ाए दिया होइत हमरा गाँव के होते तो। मने बियाहवा तू से करे के कि इनसे करे के, बीच में लबर लबर के हरा तो का बिलाई दे यार। अब हम बताई तब खींच दिया। अरे काका, बैठो, बैठो, गुस्सा शांत करो। काहे यार लबर लबर किया दूसरे के इलाका में? भाई, हम देखो कोटिया उतरवा दे, बस बेइज्जत हो गया। खाली एक पॉइंट है तार, हम इतना कुल हम बर्दाश्त करी, अगर वह पॉइंट ना हो तो बस जूता मार के भगाई थे। तो भैया हो तनी पसंद ही? अब वस तो ठीक ठाक लागत ही, लेकिन अब अब ये हरिया देखो, जैसे पसंद हुए, तो जाओ, दुइ बात बोल बतवाई लियो। तो ठीक है, जाई ना। हम कसम से बहने जुतियाई देब अब्बे। अरे काका ना परेशान, समझाई। का बे, ते दाल में नमक खुरका करत हिस? यार तो कहीं जाओ, बोल बतवा। तू बैठो यहीं। मने जा भैया, जा बोल बतवा ली, जा। जाओ। ठीक है, बता रहा हूँ, बताई दे, जा। बिटिया जा, जाओ, दीदी के अपने लिहा जावे। ये का हो? इन्हें का करे लाई हो? बियाह देखे आए हो कि कुछ और करे आए हो? अरे, तो मने कुछ बात ऐसन होत है कि सबके सामने नाय कही मिलत है। इन्हें हटाओ यहीं से। ठीक है बहनी, जाओ। ये का हो? मने शादी होते तब इतना दूर भगबो? अभी शादी थोड़ी ना भा है। शादी नाई भा है। अरे देखियो ना, गिर जाबो। आओ, अच्छा बैठ जाओ, दूरे दूर रहो। या तो देखो बित्ता से हम पारे दीत है, यहाँ तू बैठबो, यहाँ हम। ये बताओ, सब काम कर लिए थी घर के? हाँ। कंडा पाथ लिए थी? कंडा क्या होता है? अरे भैया, क्या होता है? और खाना बना लिए थी? हाँ, आता है। और ये बताओ, गोभी पकौड़ा? ये भी आता है। कटिया बाल लिए थी? ये क्या होता है? यह लियो, खाए पिए वाला जाना थी, कटिया बाल कहते तभी का होत है। कितना पढ़े? इंटर। इंटर, इंटर के का कहा थे यार? होई कौनो सब्जेक्ट, कौनो सब्जेक्ट हो इंटर? क्या आपको नहीं पता? नहीं, नहीं, पता है, मने मजाक कर रहे हैं उतना। नंबर उम्बर दे देती हो। अबे हम नंबर उम्बर ना दिए। ई का है? शादी से पहले ना। अरे तो एक दूसरे का जानब पहचानब तब्बे तो कुछ आगे बात बढ़ी। पहले शादीशुदा कैली, ओकरे बाद में यहाँ देखन नाही हो जमाना कौन मेर चला है, तै नाही होते ओकरे पहले सब बतवाए लागत ना, ना, हम नंबर उम्बर ना दे शादी से पहले। ये मेर करबो? अच्छा ये बताओ, कौन मेर लागित है? शर्मात हो ना? अच्छा ठीक है, चलो। तो तू पूछे कोई तो पूछ लो हमसे कुछ। आप कितना तक पढ़े हो? कितना तक पढ़े हो? तो यार, रे बाप रे बाप, आदमी देसी, औरत विदेशी, जोड़ी एकदम हिट जाई। हाँ। आप कितना तक पढ़े हो? कितना तक पढ़े हो? पढ़े तो जात रहे हम, लेकिन आज तक हम आपन कक्षवा ही नहीं जान पाए कि हम पढ़त रहे। चलो वापस। अच्छा, एक बात है ना, बताए, थोड़ा याद ना आवत है, मार्कशीट देखे के पड़ी, काहे कि डिग्रिया बहुत लंबा लिहा हन। चलो पापा के लगे चलो। चलो। बप्पा, हम जाइत है। हाँ, ठीक है, चलो। जाती हो? का भे सारे, पसंद आए? पसंद है? नंबर उम्बर कुल ले आए हैं बाबू। अरे सार, तोहका देखिस तब्बो पसंद कैली? तब का मने सकलियस बानर लागे थे हम तोहरे घात? अरे सार, भैंसा घन मटान है, हम तो पक्का है कि ऊ कैंसिल कइ दी। नाय, नाय, परपोज कइ दिहन, जान लियो सब कुछ काम होइगा। परपोज करे के इंग्लिशिया कहाँ सीखे हो भैया? तू तो फेल हो पचई। एक मिला जात रहा रस्तों में बोलत बोल परपोज, परपोज तो रट लिहन। चलो अब तो पता ही चले, बैठो। राजू। हाँ? अरे यार, जैसे गए ना, हाँ। देखे सब में एकदम पसंद कैली, तुरंते गंजाई गए। चूतिया हमार जैकेटिया पहरे रहता पसंद किसी ने, तू बानर घटी लागत हो एकदम, तोका वो पसंद करी? ये लेकिन एक बात है। कहो। तू यार हमेशा ओकरे बप्पा के सामान जैकेटिया, जैकेटिया का तो काहो समझ नाहीं पाइस ऊ। वो जानत है तू कितना बड़े पानी में हो। अब देखो लास्ट में बियाहवा कैंसिल ही हुई। बद्दुआ दिया था कि दुआ दिया था? बद्दुआ नहीं, हम जानी थे भैया, ऐसा हम बहुत जगह ही लड़की के ने देखे। नहीं ना, हमें पसंद किया ही, बहुत मान सम्मान की, हमें देख चाहे पैसा, वो हमें खुद पैसा दे। बहनी, ऐसन है, हाँ। चली जाओ अपनी दीदी से पूछ आओ कि लड़कवा पसंद है कि नहीं है, तब वही के हिसाब से हम डिसीजन लिए कि का कही है। ठीक है? ठीक है। जाओ पूछियो। दीदी, जीजा तो पसंद है ना? ना, हमें ना पसंद है। तो दीदी, हमहू नहीं पसंद रहा। बप्पा कहने कि जब पूछ आओ, और कहाँ चींटी और कहाँ हाथी, कहाँ पसंद आई। बप्पा कहते दीदी नहीं पसंद बा लड़का। नहीं पसंद है? कहिए नहीं। का कोनो कमी उमी बताइसी बिटिवा? कहत ही हमें ना पसंद बा मोट का। हे भगवान, बहुत दिन के बाद एक ठो रिश्ता तय भय रहा, ओहो बिटिवा हमार इनकार कइ दिही। सब का बताई, ओकरे जिंदगी के सवाल है, कवन जवाब दी हम इन्हें सबका। चलो ठीक है, जब बिटिया के नाई पसंद है तो जवाब देही के परी। ठीक बप्पा, जाए कर। बहुत परेशानी। भैया हो। का भा चच्चा? देखो, बात अइसन है, हमें अन्हेरे में राखे के आदत है नहीं। हाँ, ठीक है। तो हम कहाँ गए थे अन्हेरे में? यहाँ सोलर लाग है हमरे घरे, उजाला रहत है हमेशा। अब वो तो तोहरे घरे लाग होई, लेकिन अइसन है, अब बतिया कहि दीही, का करे, फोन के इंतजार करो। हाँ, हाँ, तो पंडित उंडित बुलाए लिया और दिन ठिकाना धई जाए। अबे चूतिया, सुनो, सुनो, का कहा चाहत है? हाँ, का कहा था? अइसन है बिटिवा, हमें तोहर रिजेक्ट कइ दिहिस। वो कहत ही हमें नाई करे। रुक बे, कैसे कैसे रिजेक्ट कइ दी? अरे कौन बता, हमें पसंद के लिए बात कइ ली ना। हम अब मारब एक ठू, तोहका बताइत है। अरे जब ये अब जाओ वहीं पसंद किहो करायो। ला कोटिया हमार दे दे भैया। ला दे दे निकाल। ये भैया कोटियो मांग के पहन के आयो रहा। मंगनी रही, चश्मो तो हमारे। अरे यार। वो नीक किहिस, कम से कम रिजेक्ट कइ दिहिस भैया, तू तो हमें एकदम अन्हेरे में राखे रहे हो। ऐसे खेतवा तो नाहीं दूसरे के देखाए रहे हो। सुनो एक बात। हाँ, बताओ। जब कहे मतलब तहार बिटिया हमें नाहीं पसंद की, तो हमसे तहार वास्ता ना, तो इनका दोस्त, इनका दोस्त होई भले हम, लेकिन अबे भैंसा घात है, कहाँ इतना सुंदर सुशील बस, बस, यही बिटियो को सर बनौतिहा हो एकदम, भाग सारे। अब तो काम कहूँ लइन ना जा।